कहाँ जात हो पवन? जाथी चचा नैहरे। नैहरे? मतलब ससुरारी। का करबा ससुरारी जाके? सरवा क बेटौना क बर्थडे बाटे। ला अच्छा जा ससुरारी, पैसा वैसा ले, मिठाई उठाई ले जा। और खर्चा मत करे एको रुपया। खर्चा न करब, ले जाब कैसे? अच्छा चला मिठाई ले ले, जा, जा, जा। ठीक बा। का काका, कहाँ जाते हैं? जाई यार, पवनवा गवा अपने ससुरारी यार, जाई रच के खेतवा देख ले। अरे हम तो भैंस खरीदे करे, उ तो खाना ही नहीं। हाँ? तब का? बैगन। जा, जा, दौड़ा, तुरंत दौड़ा, नहीं तब आरा जैसे घूमत होए। का हो रचका, जल्दी काट। काटत है तो यार मतवा, 1 बीघा खेत दे दे है। अरे बाप रे। सरवा नहीं तो यहाँ आइके अपन ससुरारी गेहूं काटत है, घरे गेहूं काटे नहीं। ओकर मेहररुआ में कहत रही ना, न कटबे त कोई बिस्सा ना देही था पाऊ। चल त एको बिस्सा ले मत, चल, चल, नहीं, चल। हमके लेवे के बाटे।